का सब राजकुमार? और भैया, का हाल चाल है? ठीक है, आवा, आवा, लेके आवा कुर्सिया। और सब बढ़िया है? हाँ, हाँ, बढ़िया है। कैसे हियाँ बैठा है? अब का करी यार, यहीं थोड़ा छाह रहा, हम कहे ऐसे बैठा ही जौन है। एक मिनट रुक जा भैया, ना तो है गाय साय मारत होए, हम हो जाई। नाही, गाय मरकही ना आया है। हाँ, तो का हाल चाल है? हाल चाल सब ठीक है। हाँ। आपन सुनावा। आपन का सुनाए, बस ऐसे घूमे टहरे चला आए। चला ठीक है, बहुत बढ़िया है, घूमे टहरे चला आया। लेकिन एक नंबर का हवा हियाँ लागत है। हाँ। और आजकल खाली ना का? आजकल खाली न चलता ही, थोड़ा जौन है टेंशन है, अब होइ जाए दिक्कत दूर। अरे यार भैया, काहे बहुत टेंशन में लागत है, पता नहीं का। अरे है टेंशन। अरे कुछ तो बता सकत है, का टेंशन है? ये बतावा, हमार टेंशन छोड़ा, घरे का हाल है? घरे सब बढ़िया है एकदम हाल। घरे के बढ़िया है? हाँ, एकदम सब बढ़िया है। आपन बतावा, एकदम सब कैसे, बहुत टेंशन में हमका लागत है। ठीक ठाक है, टेंशन कौनो ना है। सरसों वरसों मड़ाई गे? सब मड़ाई गे, एकदम सब होइ गे, 8-10 दिन होइ गे वैसे। अब बेरन ओरन डाल दे है? नाहीं, बेहन खातिर अबे थोड़ा जुगाड़ करा जाता है, अबे बेहन नहीं पड़ी है। हाँ, तो ये है कि कल और डाल दे। हाँ, तो ओकर डाल दे, नहीं बहुत पीछे का मतलब है डाले। हाँ, अब का करा जाए, अब जानते हैं, पानी उनी की व्यवस्था सब कर ली तो देखी। हाँ यार, पनिया के पूछे तो तोका भूल गए, पनिया का, पनिया लेता ही। अरे का पानी? नहीं, पनिया लेता होता है यार। हाँ, तो लेत हवा तो। हाँ, ठीक है, लेता, बैठा रहा, हम आवत ही, हाँ? ठीक है। ले। ले आवा, ले आवा। ले पानी। चीज गर्मी बहुत ही है ना, मेन चीज। अरे यार, अरे सुना, तई मीठा लेता हो। अरे रहा दे भैया, मीठा उठा के जरूरत ना, रहा दे। अरे नहीं, रुका यार, मीठा बढ़िया वाला लेता हो, तही कलाकंद। भैया, कौन मिठाई है यार? अरे वो कलाकंद आता है। बढ़िया एकदम नंबर एक वाला है ना? हाँ, हाँ। नहीं, तब देसी। तब खाब। देसी गुड़, बढ़िया। का यार भैया, तू अरे यार, इतना जौन है, ओका खाए पे जौन है, पूरे शरीर के तू बैठ जा, हम सोचे थे बढ़िया एकदम पूरे शरीर के पीरा उरा खत्म कर देत है देसी गुड़ खाए। यार भैया, मिठाइये आटे बढ़िया वाली, तो ऐसे बतावत रहा जैसे नाही तो गुड़ से अच्छा कवनो मीठा नाही होत, पागल। रहा यार, पहले बताओ, क्या गुड़ ले आवा जाता है, बेइज्जती हमरो कर। अरे लेत आवत ही, छूछे पानी न पिया जाए। नाही रहा, जा तो बैठ जा, छोड़ा जाए, हम वैसे पी ले, घर से पानी पी के आए। अच्छा चलो ठीक है, कौनो बात ना है। पी ले पनिया, पनिया पी ले। चलो ठीक है, पी लेते हैं, चलिए। हाँ। भैया जानते हैं, आजकल बहुत बिजी रही थी। बिजी रहत, कौने काम में रहत है? कुछ ना, घरा ओरा कैसे कमवा करत रही, तब का करी, आवे वो मौका ना मिलता है। हाँ, जब से बियाह हो गया है, तब से आवे के थोड़ी मौका मिलत है। और मेहररुआ ठीक ठाक ही है? का भैया, मेहररुआ का पूछता, तोका ना पता है मेहररुन कैसे रहथिन? एकदम जान ला घरे के एकदम चूल्हा बर्तन सब साला मेहररुअन के जैसे रखबे वैसे रहिए। चुप अपने हाथे में। ताई बोल दे तो बिगड़ गया थिन, मारे दौड़ा थिन। बताओ तो अबे 10 दिन भवा मूड़ फोरे रहे, बर्तन ना धोए रहे यार। तू तो ऐसे बताओ तो हाँ, का हाल चाल है? सही है, तोसे यही उम्मीदें रहन हमका। अरे भैया, तोहरो ये हाल होए, हम गुलामी के जंजीर में जकड़ा है, यही बरे जौन है तू टाइम नहीं पहुँचे। मेहरारू तोहरे ऊपर हावी है। देखा, हमसे अब बात ढेर ना कहवावा, सुने रहे भैया, तोका हम देखे रहे, एक ना बर्तन माजत रहा, झूठ ना बोल ले। अरे नाही यार, कभौ काल भविष्य में कभौ जैसे बीमार होइ गई तो पानी ले आए दे, खाना पीना एमुर उमुर कइ दे, बस इहे हल्का फुल्का। बीमार होइ गई कि हमेशा, वो दिन हम देखे बढ़िया। ना, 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 हमेशा नहीं। बाजार जाए, हमेशा नहीं। हमेशा होतिन तो यार, हम एक नजर देखी थी, हट जाथिन जहाँ से रहथिन, गिर जाथिन। हाँ, ई बात तू बिल्कुल सही। चाहे हम नहीं, हमारे अरी बगल पास पड़ोस में पूछ ले। जब देखी नहीं तू एकदम देख के मारा जल्दी से गया, बर्तन उर्तन जुट गया, लेकिन हमका का पता तू बर्तन माजे जा। देखा, अब वो छोटकी तोहरे ऊपर हावी है, दुल्हनिया, वैसन तू जानत हा। ऐसे तोरो हाल है, हाँ, झूठ ना बोल। ओकरे बाद तू ऐसे जनबे कर। देखे, वही बर्तन माजत रहा किनारे, बता, बता, सोचा कि ये देख लेंगे, किनारे लग गया, अच्छा। हमहू कम ना है, एक मारा गए है। अच्छा, ई सब बात छोड़ा। हाँ, अब अपनी दाएं बात अब छोड़ी। आज जौन है, रुका, खतरी बातरी करी। ना, टाइम देखा, समय ना, हमका काम धंधा अरे यार, केतना तोहरे लगे समय ना रहत। अरे भैया। यहाँ आवत है बस, पानी पियन है, अरे भैया, चलता ही जौन है। अरे काम है, समझा करा ना। यहाँ आवत है, लगत कौनो चीज देखा है, राह चलंतू ऐसे आया, रिश्तेदारी नहीं, भाग गया। कम से कम एक आध दिन, एक आध रात तो रुका। अब का रुकी, जनता यहाँ काम धंधा रहत, का करा जाए? अरे केतना है यार। अरे देर होत है, चल। तो रुकबे ना? ना है, अब समय ना है, जान। तो जा फिर, हम रिश्तेदार का रुकबो नहीं करी जाए वालेन का। काहे? जा, अच्छा। चल, देर होत क्या है, काम धंधा रहा। चला ठीक है, जा फिर, कब आउबे? आउब 2-4 दिन, 2-4 साल बाद। चला ठीक है, हम जाई तई घूम आई सड़ुआने। 2-4 महीने बाद आइए। चला ठीक है भाई, जा, हम तई सड़ुआने जाता ही घूम आवे। अरे जा, जौन है, हम खाली है, थोड़ा सोचा था। भैया, का कहा तू? अरे हम कुछ नहीं कहे, बस जात रहे ना, तई हम देखिए, हमका लाग कि सड़ुआने ऐसे कहा सुने हैं, ये बता दे कहाँ जाता। अरे तू जाबे नहीं करबे, तोहार टाइमे ना है, का मतलब है? समय बहुत यहाँ यार। अरे हम सड़ुआने जात ही अपने, पागल। सड़ुआने बढ़िया गोस ओस खवाएंगे। तो कथा बरे अउ जाता ही, तोका कथा बरे रोकत काहे बरे नहीं यही? अब हम कहाँ तो तू रुकबे, तू रुकबे हियाँ, हमरे जौन है भाई खर्चा करउबे। नहीं भैया, भाई तय दीजिए, पहले हमका फोन आ रहा है कि काम जौन है सब हो जाए, दिक्कत ना है बस, चला। नहीं तो फोनवा नहीं आ रहा, जा चला जा, जो कौनो काम होए हम अपन सड़ुआने चला जाते ही अकेले। हाँ यार भैया, बलिया ना चलबे खाए खाती, हम कहो असली कामे खाती बोलाए रहा थे, और खाए भी न कहा था, जा चला जा। अच्छा चला फिर, तोरे लगे जे समय होए। चला। अपन सोच ला, तोरे लगे समय है कि नहीं? पास बहुत समय है। हाँ। हाँ। नहीं दुल्हनिया तोका फिर ठोंके, ना पहुँचा था। जा, अगर घर कुछ काम हो, घर में जा, कुछ देख ले जा। हाँ। चली, हम बैठा ही। हाँ, ठीक है। हम तनी के थोड़ा से अंदर से होई के फ्रेश होई के आवत ही। आओ चली। चली? हाँ, चला। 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 अब भैया जुतवा? हाँ यार, जुतवा तो जौन है, हेरे है, पउबे ना भे, मेहररुए लागत है हमारे, कहूँ घूरे सूरे में फेंक दे। क्या यार, ससुरारी जा, सड़ुआने जाबे, सड़ुआने। ऐसे चला, सड़ुए चला आवत हिन बिना चप्पल लेकर, हमरे खिया। हाँ, सड़ुए तो है। चला आवा, चला जा। आवा, बैठा। चला। चलाउबे साइकिल की हम चलाई? अरे यार, हमसे तू साइकिल चलाओगे? अरे यार, ये करबे? नहीं ना वट्टा का चला ना सकता का? चला। चला, बैठा। ना तू, मैं की अरे यार, सड़ुआने चलता ही। हम कहे साइकिल या तोर न डावा। तोका पूछिए तो हम बता देब, हमारे दूर के रिश्तेदार है। चला। चली? कौनो दिक्कत ना आया। चला, चला। चला। चला, देखा। रुका, रहबे, मोड़े दे दे, बैठ ले है, आओ तक तेरा। ले। चला, थकिए ना है। मोड़ी? पूरा बरधक जैसे हाथ माने। चला। बतावा, का हाल चाल है? बढ़िया है। बढ़िया है। कैसे चला है? अरे यार, बताओ तो, ये अपने गोड़े से चले है। तो गोड़े से आवा? हाँ, मन कही दे सड़ुआने चले क्या? चला, बढ़िया करे, घूम गया, का कहा तो ठीक है, ठाक। और सड़ुआइन ठीक ठाक ही है? सड़ुआइन ठीक ठाक ही है। पानी उनी मंगाई पिए, एक पी के आया है। अरे यार, मंगाउबे, इतनी गर्मी पड़ती है, ठंडा ठंडा मंगावा कुछ। कहो तो आई, ये इज्जत यह है क्या भैया? अरे यार, चुप रहबे बे, साड़ू भाई, का देखत है भाई। पानी उनी पी के आया है कि मंगाई, सुनत है कि नहीं? अब भाई सब सेवा करिहे यार, तू शांत रहा, बैठा रहा। अरे पानी उनी लई आवा, तनी रिश्तेदार आए हैं। जा। ऑर्डर दे। ऑर्डर दे है? जीजा यहाँ ठीक है। अबे तो ना रहे 4 दिन भवा। इनकरे कोनो काम ना रहते, मुंह उठाई चलाई हैं, जब देखा तब ये सड़ुआने पहुंचे रहते हैं। अरे यार, है नहीं कह दिया, कुछ खरीदारी कराए। पानी वो घरे में कुछ बा ना, का लाई आई पानी? अरे देखा, जौन का कहा थी, ससुररिया से आ रहन, उदिना भैया तोहरे यार लइके आ रहन मिठइया, उहे लेत आवा, देखा बचा हो। इनका भी ना धरे रहबे, रोज अरे बचा होए, देखा। सुनत है यार, का कहत है यार, तोहार का इज्जत ये है? अरे यार। अरे लइके अउबू, अब भैया होते न तोहरे दौड़त आऊ तू लइके। सड़ुआइन बड़ी हराहट मिली है तोहका। देखत हैं? अरे यार, का करबे साड़ू भाई? एकदम से लागत है तोहू गुलामे है। अब ले, अब तू कहा था गुलामे है। अरे और का? यहीं का कहा था? रत्ते तोका टेकती नहीं है। अरे यार, ऐसने तमहू जाए का कहा, तोहरो वाली तो ऐसने हड़कावत है। नहीं, हमार थोड़ी है, ये सड़काए, जब देख लीन तो आ कितनी सड़काए दे, वो दिन मारी बीसल लाठी। अरे, तो इसमें बोलत ये सेवा पानी करे बस। अच्छा, अच्छा, बोले कैसे ओकर स्टाइल है। है ओकर बोले के। अच्छा, तब ठीक है। स्टाइल नहीं, बेइज्जती करती हैं, स्टाइल यह बतावत हैं। नहीं, ना, कौनो मेहरारू होत हिन ना, तो समझता नहीं, कौनो मेहरारू तो भैया सही से बताया, स्टाइल या कि इनका सही से कहत रही? स्टाइल या टाइप वैसे नहीं। सुने कहत रही रोज पहुँचो रहा थी। ना, वो तो आ जात ही बीचे बीचे, दूसरे दिन, तीसरे दिन, चौथे दिन इसमें पहुँचा रहा थी। ए हो, सुनत आ कि ना, का कहत हैं? कहाँ हम पहुँचित यार, कभो काम लाग। का यार, कहाँ का इज्जत यह में ना समझ में आवता, का कहा, का कह गइन देखत है? अरे यार, हमार इज्जत बहुत ही है। का इज्जत अरे यार, है? इज्जत काहे ना, बहुत इज्जत इनकर करत ही, जानत है, सड़ुआइन इनकर के। सड़ुआइन वैसे तब देखत ही का इज्जत होती है, कहत ही का करे आई गइन रोज। अरे तो जानत है, दूसरे तीसरे दिन, चौथे दिन जब आवत जात रहा थी, इतनी घूमत देखे, भाले चला आवा। नहीं यार, जौन है, हम दूसरे तीसरे नहीं आई, जब काम परत तबे आई थी, ई बात नहीं है। जौन है। यार, देखा हम जान ला, दो चार दिन ऐसे चला आवत ही। का कहा था, सुनत हा? अरे यार, हम जब काम परत बताए दे तबे आए, नहीं, नहीं आए। यही बरे यार, कहाँ रोज, रोज आई थी हम। चला ठीक है, एक काम करते, पानी उनी मंगउब्या कि अब ऐसे बैठे रहा। हाँ यार, एक पनिया के व्यवस्था करा। लई आवा तनी, का करे लागू? हाल चाल तो सब देखते यही का हाल चाल, यह देखते यही सब। सब हाल चाल ठीक ठाक है, पोजीशन। सबही नहीं रहा, का लई जाई, हेर ढूंढ के गुड़ मिला भैया, लदाई पिया। दे पनिया दे। कहो, ये गुड़ा अकेल मिला है और कुछ रहबे ना अब हुआ। ठंडो नहीं मंगाया का यार, साड़ू भाई? ठंडवा यार, बे असल में लाइट चली गई रहे ना। हाँ। तो ठंडा ना दुकनिया भेजे रहे। हाँ। अबे ठंडा ना भवा। गर्मी बहुत तेज पड़ती है जो। कहो, ये बतावा, फ्रिज में अगर रखा रहत पहले तो ऐसो ठंडा रहत तो का, कहीं ना मंगा दे, हम गर्मा पी ले, कह दे। पहले पनिया उनिया पिया यार, दिमाग कहीं ठंडा करा। ले, ले, ले। पानी पिया। देखा ता, ये पानी पियावत यहाँ का पिए का? मिठवा ले ले। कौन मिठवा यार? तू तो ऐसे कहा था, ऐसे ले ले, ले ले मिठवा। ले यार, गुड़ आटे। तो का अबे भवा? रोज पहुँचे रहे, कहाँ लियाई रोज इनका दे, का चुप रह तू। रोज कहाँ पहुँची थी? अरे मिठवा खाए ले यार, साड़ू भाई। का सुनत है, रोज पहुँचे रहा था तू। कहाँ रोज पहुँचा रही तो का? अबे का, चार दिन भवा आए, हाँ, दूसरे को देख ला तो हमका मान ला जौन। अरे नहीं। का बात तू कचर कचर लगाए यहाँ? यार, इनका तो जो रोज पहुँचे रहा ना के दुआरे। जब से आए यहाँ तब से देखा थे तो अरे यार। कचर लगाए यहाँ बहन, नैहरे से आए होते न तो बहुत सेवा पानी करते हुए जानत ही हमार भैकरवा आए बाटे तो सेवा पानी नहीं का, कहा चला कुछ बनवा उनवा। बनाऊ नहीं, सब करबे, बर्तन धराए, जा माज ला, अपन बनवा, खियावा इनका। अरे यार साड़ू भाई, अरे यार साड़ू भाई, इनके जौन है दूसरे, अरे शांत रहा तू, तनी काहे मार गरमात यह इतना? दूसरे के देखे होइए। चुप रहा यार, तोका इतनी बेइज्जती कई बात। दूसरे के देख। साड़ू भाई, फिर बतावा का मंगाई तोहरे बरे, सेवा करी बतावा। अरे यार, सेवा का बताई, तोसी का कराई सेवा, जौन हो सेवा करावा, जौन यार, का, तू तो बतावा का मंगाई, का खाया? तू तो जनता यहाँ का खाई थी, पी थी। का पीब्या, कौन ब्रांड चले, गोश्त वोश्त कौन मंगाई, बतावा एका। अरे यार, तू नया है का एकदम? ले, तो हम कहे पहले देसी न पियत रहा, 75 वाली। अरे तो पहले जब उतना ना जुआ रहन, देसी पियत रहा, अब तो इंग्लिश पी थी, जनता इंग्लिश का आदत है। पी लिया, ओकर नौना बताऊ दिया। लाओ बढ़िया जो ना है, ब्रांड इंग्लिश का। चला। मजे वाली। चल पूछा, का दे, का करवाई? चला बोला। का मंगवाई बतावा? का बनवाई देई? अरे यार, जौन है बनवावा, जौन है पहले छनावा, पकौड़ी छनवाई दे, सुबह, कुछ ना बनाओ, हम जाते हैं। सुबेरे के अरे रुकी रहा, काहे बमकत है हमार? सुबेरे के टाइम है, जौन है, अंडा उकरवाई दे। अच्छा, ठीक है, रुका, सहेजवा ये बकरवा यार, हाँ। बकरवा। ओ, बकरवा उकरवा दे, शाम की बकरा हुई जाए। चलो, ठीक है। ठीक है, बनवा देते हैं। अब वो पिए वाला मंगा दी, पहले पियत खात रहा, अरे, उसके बाद ऑर्डर दे देते हैं, पकौड़ी कौड़ी छनाए। अब भाई सुबेरे के टाइम है, वही मंगावा का आता है अंडा बिरयानी। ये पहले यार कहते बनवावा यार, कहते बोलावा, वो तो चली गई। जा ले अरे हियाँ आवा, पहले सुनबो। पकौड़ी उकौड़ी बनवावत रहा, वो तो इंग्लिश ये जाओ ले तो बढ़िया बनवावा, गर्मी मौसम है। तब तक एंजॉय हो, तब अरे तनिक जा तू पकौड़ी छान दे तू। बर्तन उर्तन धरा है, इतनी गर्मी में के माजे, हम ना माजब। जब जा माज ला अपन, वहीं का बने खियाई दिया। अरे तोहार जीजा हैं, जा धोइ ले का। जा यार, इतना आज के दिन कइ दिया। जा, इतना कइ दिया। हम ना जा। अरे रिश्तेदार आए हैं। चला तोका भाई लिया चला अपने घरे जा। तोका भाई खूब समोसा जलेबी खियाउब, चला। जा दोनों जने माज ला, बनाई ला, खाई ला, जा। अरे यार, तो कैसे सड़ुआइन है? समझा? अरे जा तनी छाने आवा, पहिले बताई, जा तनी छान के लावा। बहन नैहरे से आए होते तो तुरंतै छाने पहुँच जाते। देखा था, नैहरे के तो मेहरारू आ यहाँ इनके भैया हरे तो कहे है, लाग गिर गिर पराथिन। का बकरा उकरा बना हाँ, गिर गिर पराथिन यार, भैया तो हमरे निक लावा दे, खावा दे, तू का लिया यहाँ? अरे तो चला ना, तोका सेवा पानी कइ देत ही। चला आया मुँह खाए के, खाए बरे खा। जितना समोसा, जलेबी, रसगुल्ला खाबू, सब फरार कइ दे। अरे जा तनी छान, जा, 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 छान। अब भाई यार, अब भाई यार। जिन ज्यादा तनी छान द्या। अब भाई यार, ऐसे नहीं जानता है यार, भाई वैसे आए रहे, हम काम से चला आए, जो ना ये रहा नहीं। ना तो भाई, एक कहा के दाम ना दे। पहले रुका, अबहिन मंगावा पहले। पूरा प्लान बनाई के आया, चलते ही बकरा खाबे, झूठ बोलता है। पागल। वैसे यार, देखा ना, वो फलाना के काम रहा नहीं, चला आए। हाँ ना यार, बे, बिल्कुल सही कहा था। सड़ुआइन तक कहा के मौका पाते ना भाई, इनका मोन देते। हाँ, बिल्कुल सही कहा। रसगुल्ला, जलेबी, अरे यार, समोसा से। साड़ू भाई परेशान जिन हो, सब व्यवस्था धरे है। हाँ, जानता है, साड़ू हमरे एक नंबर का आदमी है, एक नंबर का आदमी है। कुछ व्यवस्था की बात कर। हाँ, व्यवस्था। लई आई? हाँ, बिल्कुल यार, ले आवा तो। तब ये खात रहा, ओकरे बाद देहे भाई, छनी है भाई, हाँ, तब पकौड़ा सकौड़ा। जा ले आवा, तब दे एंजॉय तो करत रही, तब मूड बने। पकौड़ा कहती छनवावत रहा। पकौड़ा सकौड़ा ले आवा। पहले मारत रही, तो ओकरे बाद पकौड़ा उकौड़ा छनवाया, जा। कहो, ये सब कैसे तोहार इज्जतिये ना करता? अरे यार, ये पहले सड़ुइनिया इतना मानत रही, ये पता नहीं कैसे फार खात है यार देख के। क्या हो रहा है यार, कसम से। बकरा के बनवावे के बाद छोड़ा। क्या मंगाओ? कहो, कौन ब्रांड लेंगे? ब्रांड इंग्लिश का बता है। मैकडोल। तू तो यार देसी पिया था, देखा कहा जिन, अगर इंग्लिश होए झूठ जिन बोला। कहा से। कौन है? इंग्लिश है यार। है यार, का कहा थी? कौन है? मैकडोला का? अरे यार, कवा ना देखा था ही? का लिखा बा? इंपीरियल ब्लू आ यार। इंपीरियल ब्लू आ ये। चला। आ दोनों मिला के मिक्सचर, ई बियर I. हाँ यार। का जानता, कोफ्ता बना के पीबा तब बहुत बढ़िया काम करेगी। बियर। तै पिए, ले ठीक नहीं? हम यार ना आई यार, पीबे बियर। ओ वाली, हाँ, चलो ठीक है। ले पैको बनवा। ए, पैकवा बनावत है। ये देखा था, चखनो लग आए है बढ़िया। हाँ, चखनो। लावा धारा, धारा, ए, बिल्कुल धारा की। अरे यार, चला यार, ठीक, खोरियो लेत आई। खोरियो में पलट दे। का करबे, खोरियो मारा यार। अरे, ओका खोरियो में फाड़ के रखे ना। देसी पियत है, आज इंग्लिश पा आई गया है, तो चुप रहा, नहीं मारा, देखा थे, ई बरे तो कल के आवत नहीं रहे। हुआँ से, अरे चूतिया यार, हियाँ, कोल पट्टी के। देसी पिए वाले। यार भैया, तू काहे यार देसी पिया था तो यार, बतावा ना। साड़ू है। भाई, काहे देर लगाया है? शुभ काम में काहे देरी? शांति मनाए रहा तनी। हाँ, बनावा। बनावत है। बनावा। तू तो इंग्लिश हमेशा देसी पियत रहा, कैसे आज इंग्लिश चलावत है? अबे चुप रह जमैया, तै का जाने? भांडा फोड़त है हमारे। हम जानते हैं, फ्री पावत है, करबे का। चुप रहो, चुप रहो। इंग्लिश हम पीबे करी थी, नानन से इंग्लिश पियत है। यार, वह भाई हम का दोनों मिला के पीबे के अकेले, अकेले? अरे यार, पहले ये ब्रांडवा वाली बनावा। हाँ, बनावा। ये खाती ही का बा? अरे, इहे बाटे जौन है, तू सब ते का पियता, हमरे खाती का बा? तोहरे खाती का, जौन ठंडा अटे का? जौन ठंडा ना बाटे। पी ले। पी ले, हाँ बहिन, पहले एका एक पैक मार ले। मतलब तू सब पियत जाबे, हम सब, हम बैठा रही। ले, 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 बैठा जिन, पैक उठा। चला, अच्छा, मार दिया। उठाओ। पता नहीं, हमरे खाती कौनो ना व्यवस्था बनवाया। अरे यार, व्यवस्था तो बनवाए ही। व्यवस्था तो वहाँ यार, सब जान ले, पी थी। उठावा, उठावा। मारा, हम, ले, ले, ले। हमार न चले, ई हमार न चले। अरे, लाई, बढ़िया चीज है। अरे, ले। चला। ले बे, बढ़िया चीज है। अरे यार, साड़ू भाई, चला, चेयर अरे यार, रिश्तेदारों को देना थोड़ा, ले। ले, बढ़िया चीज है, अरे, ना ले, हमरे साड़ू भाई कहा था, ना चले। का चले, बताउया? हम ले साथ दे भी ना, बैठा आई से देख लेता ही बस। अरे, मारा तनी। देखे से ना काम बनत ना। मारा। नहीं मारा। अरे, आज के दिन मारा ना बिगड़ी है। चला, चला, चीयर्स। हम ना पिए, हमरे बस का ना है। पानी वानी मिले यहाँ? पानी यार मिलाए। ठीक है। का कर रहा पानी वानी यार? मारा बढ़िया एकदम। देखा था। यार, छोला चली जात यार। किया है का यार? हाँ यार। कड़क किया है का? बहुत कड़क किया है। चला, तुहें सब जानत हो। दारू बहुत बढ़िया का है। नमकीनिया बनवा, बनवा एका, चखनवा थोड़ा। चखनवा वाला खात रहा ना। चखनवा बनवा। एका हम खा ली का, तू सब तो मान ले पियत है। अबे तोका कहा था, पी ले जौन है, खाए बरे, वो चखना मंगाए अरे तो हमका मतलब चल बनाओ, बनाओ, बनाओ जल्दी। मिक्सचर करा पहले। मिक्सचर ना, हम खाए भी ना लेबे, बनाओ, बनाओ थोड़को। ओमे डाल दे। ऐसा है साड़ू भाई, दारू तो बड़ी टाइट ही है। तू खा दो, खा गए। अबे हमका खाए दे पहले नमकीन। एक पैक मारा, वही में नमकीनो खाता है। और मरब्या। बनवा, बनवा साड़ू भाई। अरे आराम से पिए, काहे जल्दियान है? अरे जल्दियान नहीं, आराम से है, थोड़ा एक आध दो पैक लागे ना, तबे मौसम बने। बनावा, बनावा। तब तो पीबे ना बे। नहीं, हाँ? ना पीबे, नहीं। तब का कहे, चल, चला जौन है सड़ुआने, चलता ही हम घूमे। बैग पैक मारे होगा। हम मुर्गा खा के आए हैं। मुर्गा? ब्रांडो मिला दी का? मिला दे थोड़ के। तब नशा तगड़ा बतावे। तगड़ा, अबे का जनान यार। बकरवा ना बनवाया। बकरवा भाई बनवाई है कि? साड़ू भाई बनवाई का है। बात करता है? बिगड़ के चली गई, इनके मालकिन देखत है, तू बतावत है। बकरवा यार बनवाए दे है, का नहीं तो जानता है, बड़ी बेइज्जती होई। अरे पहले का खतम करबे तब बकरवा के भाई सोचा जाता है। लौढ़ावा। या। लो। उड़ावा तो उठा। अरे इनका करे पिए मारा है। अरे कई दाएं लड़ाई दे। अरे बिना लड़ाई पे और मोहब्बत जागत है, जानते ना। साले। आप ज्यादा चढ़ी का यार? अरे यार, बहुत तगड़ी है। दारू यार एक नंबर का लाया है साड़ू। ये असली एडे दारू ये कि यार नहीं यार, ये दूसर कंपनी लागत है यार। अबे तोरे चाका चोनी पकड़त है का? ये तू सब आ चाखा चोरी का यार? धर ओका। ले, इतना धर देता है, बिगड़ा ब्रांड बढ़िया है तो न पिए न खा तो का मालूम? ब्रांड बढ़िया है तो हम का करी, बतावत है तो हुआ बिगड़त ऐसे हैं जैसे हम पी जाते हैं। ला, ये वाली नमकीनिया। देखी, एमे का हुआ है। एका हम ना लेबे। अरे, देखी तो एका टेस्टवा देखी तो, चूतिया। जौन लाए हैं तोरे में ओकर देखबे। अरे यार, दोनों का देखब तबे तो चढ़े। ले। हमसे फालतू बात नहीं है अपन। हाँ, अच्छा ले, ले ले, नहीं तो मारबे और बे तोरे साथे आए हैं। ले। हाँ। एका जल्दी खतम कराबे, दूसरे ले साड़ू भाई, तू तनिक ले। और मलकिनिया कहाँ गए? देखा तो बात नहीं। घरे गई है, देखा तो सब व्यवस्था का, कहाँ तैयारी में लगी है। मलकिनिया तहीं संभारे रहवा करा यार। अरे यार, तोहरे में तैयारी में लगी होए, बनवा चुनवा में। अच्छा, अच्छा, हमारे तैयारी में लगी है, तब तो खुश है। हाँ, जी, हाँ, जी, जा यहाँ। ठीक है, ठीक है। ओका दिन लग जावे यार, ओका। अरे यार, साड़ू भाई, थोड़ा बढ़िया पैक तगड़ा बनावा। तगड़ा? जानत है हम कैसे पी थी। अरे यार, तगड़ा बना तो का? हाँ, तगड़ा बनाओ एक बार। ले, जाना तगड़ा था, फिर पाई जाथिन तो कैसे पिए थी? तगड़ा, तगड़ा, थोड़ा तगड़ा बनाओ, थोड़ा, थोड़ा चढ़ गुनगुनात के है। हाँ। आपकी तगड़ा कर देते हैं। बढ़िया, हाँ, बड़े हो चाहिए। कहो, इतना तगड़ा तू उलटबे कैसे? हाँ। पीबे? का बे, का जान, हमें तो एक बोतल बाबा मारता, मतलब मूड खराब करता। जब अब हम चलत हालत पिए के ला पावे के हियाँ आ गया था, पकड़ के। भौजी जाके बता देब ना, अरे चखनो ले ले। पिए पर हमार। हाँ, चखनो पे। चला, पिया, पिया, पिया। साड़ू भाई, हाँ। मजा आई गया यार। ऐसा कौनो तोका दिक्कत हो, प्रॉब्लम हो, बताया हमका बिंदास, आधे रात की पहुँचब हम। अरे यार साड़ू भाई, जब इतना दिक्कत होते दारू हमार पियत हा। लाए तो कौनो टेंशन हो, हमका बताया। बड़ी बड़ी बात पीछे करबे कर। बेफिकर, रुपया, पैसा, कौड़ी, हर चीज। तो केवल एक बार हमका याद कैले है। अरे याद करा जाए, ठीक है। माल पानी लेहे बाद कुछ देहे जाए यार। माल पानी तो बहुत आ, सड़ुआइया के देबे करब। का तोका देब? अरे तो यार एक आध बोतल लावा और मंगाई ले। सड़ुआइया हमसे नाराज ही है, ठीक है। आप नशा चढ़त गया, मजा आए। दोनों जने ऐसा है। और ऐसा है, चला जाए, चला जाए। पैक? एक पैक और ले पहले। नहीं, बहुत होइ गया है। नहीं, ले एक पैक और। चला तो हाँ, बात या कौनो बात नहीं, बना मत। का पिया तो ढंग से पिया, और का? बना, देखा जाए यार। पूरा खतम करके चला, जानत है? खतम कइ देब साले का। हम बोतल का बोतल पी डाई थी, का हुआ? ले उठावा, एक पैक और उठावा। बोतल उठावा। पैक पी जात है तू? अबे दरुइया पी थी जमैया, तो कैसे बोलत है यार? अरे भैया, तुहें तो कहा था कि बोतल के बोतल पी जाई थी। चूतिया। मारा पहले साढ़ू भाई, मारा। तै नाहीं पीते खाते, तोका का मालूम? अरे, हाँ? हमका ना मालूम है, तबे तो हम बतावत है। बस खामोश। अब दारू पे या उल्टा सीधा बोलत है। खामोश यार, हमसे बात चलो बिल्कुल। ठीक है, हाँ, हम तोसी बात ना करब, पे यार तोसी के बात करे, मार थोड़को खाई गया। हाँ, मजा आए। ले झगड़ू वाले। ले झगड़ू वाला घर भाई, चघना ले पहले। हाँ, खा। बराबर खाए जा। हाँ। तो मैं ना समझ में आता है, तुहू पियता, तोहरे ना चढ़त, यहीं घरे कैसे मार चढ़ी? अरे, कभो कभार पिया थे ना, तो हाँ, ई बात। हाँ, तो साढ़ू भाई चले। अरे, बैठा बे यार, अरे, अरे यार, चले तो होगा, कौनो दिक्कत होए, कितना, जितना पैसा की जरूरत होए, बताया। अरे, कौनो दिक्कत ना बाटे, तोहरे दुआ सब का सही है। चले के और सेवा करबे? अरे बे, बैठबे बे, का खतम तो करबे। खतम हो चुकी है। ले, पहले एक पैक और बनावत है। जा, फिर रोकत है, मुर्गा वगैरह का इंतजाम करा भाई। अरे भाई, सब ऑर्डर दे थे भाई, रुका रहा। हाँ, चला ठीक है। तोका कौनो टेंशन हो, जितना पैसा रुपया कौड़ी जरूरत होए, हमका बताया बस। अरे बहन, बताओ बहन, हाँ। पैसा पहले बताया, इनके पास कुछ है ना, बस मैं पी ली ना, है ना, नशा में। हाँ, हम जानते हैं। एक आध, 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 ले, चला, पहले सुना पिया, पहले एक पैक और मारा। पहले इनका दे, हाँ? एक पैक और मारा। ले आवा, पैक बनावा, फिर तोहार मर्जी है तो। आज तोहार दिल ना तोड़ब, समझ ले। बनावा कि तगड़ा पैक ले। आज तोहार दिल ना तोड़ब। नहीं, थोड़ा, थोड़ा। मेहरारू टूट है तोहरे दिल, मगर हमसे जौन है, ओका खुश कर दे। ले उठावा। कैसे बहुत अंदर अंदर के बात जानत है यार तू भैया। मेहरारू, मेहरारू इनका जौन है, जो है ना, लगे लसके लड़ा दे तो दावत है। अरे ना, और कितना बारी लड़ाई है यार। अरे, भैया बड़ा है। भैया। यार ना, बस करा भैया, जानत है भाई, रास्ता में गिर गिर पर बा, कैसे तू चखना ले, चखना बस करा, तू समरत ना है, बस करा। चखना ले। जो बे जमैया दादा साले तोका जूता ही जूता, जूता मारी उतना कम है भैया। मतलब, कहा ते ज्यादा हो गया, उठा चला। एक पैक ही पियावा यार। साले रखा है, दे साले का। पहले। एक पैक। भैया देखा, जबरदस्ती ना करना। वो ना, अगर जुतियावे लागत तोका, पी चल। पी ले। नहीं, हम ना पिए, दारू ना पीत। एक पैक ही, एक पैक ही दे, पियावा, जबरदस्ती पियावा। पिया साले का, पिया साले का, जब कहा था, जिन चला हुआ साड़ू की, जानता है, बम्पर साड़ू हमारा। हमको इज्जत करता है। अच्छा भैया, तू सही बताया, पर इज्जत में कोई कमी की है इसमें? हाँ? अरे, दारू मिल गया, तुम जानते बहुत इज्जत होई गई तो। हाँ, सुना, कहा थे, हमका जानता दारू ना पीत, हम बकरा खाए आए, काहे ना बनवाए? जानता हम घरे पीत नहीं, बहरन पीत ही। घरे पीबत भौजी मार खा दे। अरे, नहु ना पीतन, कबो कबार पिया। कबो कबार पीत ही, चल, दारू पी ले, चल, हमरे खुशी नाम पे पी ले। पी, मेहरारू ना बोले तो, चल, हम देख ले तोरे मेहरारू का। साले, पी ले। पागल वागल है का? तोरे मेहरारू। ओका छोटकी के हम समझाए दे, चल। ना, तू जिन समझावा, अपने समझाए तो उसे बर्तन माजत रहा तो जब जाए बतावत है। पागल है साला। तोका कहा था, बर्तन माजत रहा था। और का है, जान से का, एक दिन गए ए साला का जनी का है, अंडा बंडा है, हम बोला था, हाँ भाई, जूता, जूता मारो साले का भाई, एक दिमाग खराब करके रख दे यार। बतावत था, अब मारा था बार बार, बहुत गलत करता है। हट। अब आए बाबूजी से बताए कि दारू पियत रहन हुआ बैठ के। अच्छा भाई, दारू। बैठा, बैठ। जाले। अरे बोल। भाई। अब सारे धुआं सिगरेट उगरेट मांगा दिया हमका। ले आ, पियाए हम मजा ले आ, अरे बैठा भाई, धुआं उआं हो रे बहन, बैठा साड़ू भाई, सिगरेट जला। ये बिगड़ी जा थी, सिगरेट जला, बहुत बेकार बेकार बोले लागत इन पी लेते। सिगरेट, अरे सिगरेट मंगा साड़ू जल्दी। सिगरेटवा भाई पियावत है, रुका। अरे यार, देखो साड़ू भाई, हम तो इतना मारता है, फिर हमका क्रोध चढ़वा क्रोध हमका लगवा के जाना था ना। क्या? हाँ। या देखा, या खड़ी है, या। के खड़ी है, के नहीं है, खड़ी यहाँ है। के है? के है, तीन? ले। जड़ुआनिया बा हमार। चढ़ के वो दिखा कि ना पाएगा? कहो जड़ुआनिया का गरम, गरमा रहा है यार। हमरे खेतिन देखिन चला आवत, जौन दौड़ दौड़िया। अरे, अरे, तू रिसिया जिन, तोका खुश कर दे। का कहत आया, हमका खुश कर दे, हाँ। आया, रसगुल्ले, तोका अबकी नहर डोली से लेता हूँ भैया 1 किलो का, ठीक है? रसगुल्ला। और रसगुल्ला बताओ, धलियो बहन। चला तो अब तैयार हो जा, यही लागे हमरे खिया चली चलो। ठीक है? हमारा समय बेकार करता। अरे हमारा सड़ुआ बहुत अच्छा है, तू अच्छे रहो, मगर अब थोड़ा से कब बर्बाद कर दिए हाँ। जलाओ सड़ुआ, जलाओ। ये कहाँ बीड़ी दिखा दिया, कहाँ ये? अरे सिगरेट है करीब भाई। सिगरेट है? ओका नशा ज्यादा हो गया, का लागत है? करीबा से ये सिगरेट है? अरे करीबा सिगरेट है, का पहले पी के देखा। अरे नशा में है, का खींचा पहले। आए है, जो ले आए है। एका कहाँ से ले आया है? खींचा। पैसा लावा यार। पैसा लावा, मेरे भैया होता बकरा मांगो, वही जाए यार। अरे का साढ़ू भाई यार हैं, जौन पैसा कौड़ी रहा, सब का खर्चा हो गयो, मंगा दे दारू सारू। हम साढ़ू रुक ना जाते, मेरे भैया होता तनी जा। आओ। देखा। चुप रहा। ये भैया, चुप रहा यार। ये हो यार, यार। अरे, लावा मेरे भैया चुप रहा, बात चल अब हमरे लगे ना बाटे, जा देखा। ये कहाँ से आई है ये? ए, ये जान दे, हमार सड़ुआ, हमार ई का कर दो, हाँ? अरे साढ़ू भाई सेवा करते हैं और का करते हैं? साढ़ू भाई सेवा करबा तो हमरो देख दिया। तोहार का कमी हो गया? ये चुप रहा। अरे यार। साढ़ू भाई। हो ना हो जाएगा। चुप रहा, सब बात करती हैं। बहन, पैसे पैसा मार देंगे भाई, बकरा वकरा सब आए। का करता है भैया तू? नहीं, क्या तो नहीं दे दे, 200-400 रुपया लाई जाए, बकरा मंगा लेंगे भैया। ए, बकरा मंगावे के बात करती है साढ़ू भाई? अबे कहत रहा हमार यार, पैसवा का कहत कितना चाहे मांगत यहाँ पैसवा दे। अरे, बकरा। अरे तो पैसवा ले आवा, हम जौन आज होगा हम खातवा में डाल देते हैं मोबाइलिया से। ओहो, बटन वाली मोबाइल ले खाता में डालत है, कुछ ज्यादा चढ़ गया। ज्यादा तोका बताए ना, तोका कितना रुपया चाहे, रुपया में हम तौल देब तोका, एक जान ले। मोबाइल वाला ना चलाए पौती, उनका हार्ड कैश चाहे। सुना, सुना, इनका कह दे डाल है। तोका सुना, तोका हार्ड कैश चाहे, चला हमरे घरे, तोका हम हार्ड कैश सुना, देता है। इनका कह दे बस, डाल है, पैसवा। कह दिया। ले फिर भेज दे हमरे वाले मोबाइलिया, बटन वाली मोबाइल ले यहाँ डालत ना, पैसा चढ़ गया है तो। सही कह दे। यार, चौरबे तो हवे, महा बकवार है, अड्डे आदमी निकले। रे, सब भाई करत हैं व्यवस्था, जा तो तालू जुगाड़ करा, बनावा मुर्गा उर्गा, का साढ़ू भाई। देखे, हमारे साढ़ू एक नंबर का आदमी है। दारू चला दिया है। अरे दारू भरे चुरा चुरा जोन धरे रहे, सब मंगाए दे। साढ़ू, रिश्तेदार आए। साढ़ू, एकर, इंग्लिश, इंग्लिश। एकर भाई वो आवत है का? एकर भाई। उनकर भाई आवत है अभी बड़े यार। हाँ, तो अपने भाईवन का मेहररुअन जतनी हम आवे करत है। चला, बिगड़ गए यहाँ भाई, मारो। हमारे सड़ुआ है ना, एक नंबर का। अरे बैठा है साढ़ू भाई, पहले दोनों जने के नशा हो गया है, नौ नौ क्या? सिगरेट में बहुत तड़ा साला। अरे, एक और ब्रांडो मरबे न भाई, पैसा ब्रांडो बनाए दे, वो तो आए आखिरी ख्वाहिश। ला तो आए आखिरी ख्वाहिश पूरी कर दे। मारा पहले। चला, अब एक डंडा लेके आई, ले। जोन ये खराब करता हमारा वाइफ में। अरे भैया, जल्दी पी के चला, निकला बिगड़ी यहाँ। अरे यार, सरुआइन चुप रहा तू, तन के। अरे, अरे, मामला गड़बड़ हो गया, उठ जा, उठ जा, चला। अरे, सरुआइन बिगड़ गया है भाई। देखा कहाँ यहाँ। देखा। अरे यार, अरे यार, साढ़ू भाई, बैठा। देखा यार। बैठा। अरे, देखा। बैठा। चल, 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 चल। देखा यार, अब अपने दुआरे चला। साढ़ू भाई, साढ़ू से, हाँ। तो साढ़ू भाई जिन बन जाएगा, जान।